आप सब देखत हैं अवधी तक। आज हम अवधी तक अपने चैनल से लाइव भा है। हमरे सहयोगी संस्थान जौन केडी न्यूज़ डिजिटल है, वहू देखा जाए, लेकिन आज हम खास करके अवधी तक की ताई अपने दर्शकन के बीच में आए हैं। तो सबके अवधी तक की तरफ से स्वागत है। हम आपके होस्ट कपिल देव शुक्ल। हम आपके अवधी बोली में, जौन चैनल अवधी माटी के खुशबू, बोलचाल और संस्कार के साथ जन जन तक पहुँचावे, उ काम करत ही। तो आप सबके ज्यादा से ज्यादा प्यार दुलार स्नेह चाहती हमरे चैनल की ताई, अवधी तक की ताई। ई टाइम पे केडी न्यूज़ डिजिटलो पे लाइव भा है, लेकिन आज खास करके अवधी तक चैनल पर अपने लाइव भा ही अपन बात बतावे के ताई कि हमारे अवधी तक चैनल ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करा। और उद्देश्य का है? एक उद्देश्य है कि अपने अवध के माटी के खुशबू, बोलचाल और संस्कार के जन जन तक पहुँचावे के काम है। 2021 में चैनल बनाए रहे हैं, यह उद्देश्य बनाए रहे कि हम अपने बोली का बढ़ावा दें, लेकिन अपने केडी न्यूज़ डिजिटल की वजह से हम बहुत अच्छा न्याय ना कर पावत रहे। अब हम शुरुआत किहे ही कि हम अवधी के एक बार प्रमोट करे के, ज्यादा से ज्यादा पहुँचे का। तो अपने सभे दर्शक के कहब कि ज्यादा से ज्यादा एका शेयर करा, हमें पे खबर बताऊ, हमें पे अपने अवधी भाषा का, अवधी बोली के ज्यादा से ज्यादा कार्यक्रम करब अवधी तक मा। और केडी न्यूज़ डिजिटल में उ दूसर कार्यक्रम हुआ, खड़ी भाषा अन्य चीज में होए, लेकिन खास करके आज हम अपने अवधी तक में अवधी बोली के लेके भा ही। हम एक बार बतावे चाहित अपने दर्शक का, अपने सभे देखे वालन का कि अवधी सिर्फ एक बोली न होए, ये हमार पहचान आए, हमार जड़ आए, हमार संस्कृति आए। आज जब दुनिया बहुत तेजी से बदलत बा, त हमार जिम्मेदारी बनत बा कि हम अपन भाषा के, अपनी माटी के महक जिंदा रखी। और ई जिंदा रखे के ताई हमरे लगे एक ठो चैनल है अवधी तक। और एके उद्देश्य है हर गांव में, हर कस्बा में, हर शहर में अवधी भाषा, अवधी बोली और आवाज अवधी के पहुँचे। हम एकरी ताई बहुत सारा चीज लइके आवत ही, देसी मुद्दा लइके आउब अपने गांव जवार के, जन जन के आवाज लइके आउब, संस्कृति में रहे, परंपरा रहे, लोकगीत रहे, जौने कुछ मिले हमरे अवधी बोलचाल के, हम एका सब लइके आउब। एक शुरुआत करत ही। हमारे सहयोगी संस्थान केडी न्यूज़ डिजिटल पे इस टाइम पे लाइव होए कार्यक्रम सब देखत होइहैं, और लेकिन खास करके आज अवधी तक पे अवधी बोली के लइके अपने सब यही सब की चीज ताई आए ही। हम कुछ समाचार बाटे, कुछ खबर उबर बा, ओका सब लइके आप सबके बीच में आउब। अबे सुनाउब कि सुल्तानपुर जनपद में का भा बा। एक प्रयास है, तो कोशिश कीन जात बा कि अपने अवधी बोली के ताई, जैसे सब अपनी बोली के ताई लड़त हैं, वैसे हमहू अपनी बोली के ताई ज्यादा से ज्यादा करब। कम से कम जौनी तरह जहाँ कहीं हम जहाँ जाई, कम से कम जाने तो सब कौन बोली भाषा है। हम बतावे चाहत ही कि तुलसीदास के रामचरितमानस जौन बा, उ अवधी भाषा में रही, लेकिन आज उ अवधी भाषा अगर पढ़ा तो कुछ समझ में आए, कुछ समझ में ना आए। ओकर कारण यह है कि जौन पहले अवधी बोली जात रही, वही भाषा में लिखी गए। अब बहुत सारा शब्द विलुप्त होइ गया है, समझे ना पउते सब, कुछ समझत, कुछ ना समझ पउते। तो यह उद्देश्य है अपने अवधी बोली के बढ़ावा देक ताई, और यही ताई लइके हम अवधी तक चैनल में 2021 चैनल बना रहे कि ना कह पावत रहे, कुछ थोड़ा मोड़ा प्रयास किहे, लेकिन वो प्रयास बहुत ज्यादा ना कह पाए। तो ये हमारे एक ठो चैनल है, हम अपने सभे देखे वालन का कहब कि ज्यादा से ज्यादा एका शेयर करा, ज्यादा से ज्यादा लाइक करा, ज्यादा से ज्यादा ई चैनल भेजा, दूर तक जाए ई भाषा, हमार भाषा आई सब। तो हम एका बतावे चाहते कि जौन बोली ई पहले रहा है कि पहले जौन बोली रही है, महतारी बाप लोरी सुनावत रहे, दादा दादी कहानी सुनावत रहे, अवधी में सब पूरी कहानी बतावें, और हम सबका मिलत रहा, सुनत रहा, सुनाए पड़त रहा। तो आज हमका ओका बढ़ावा देता है। बहुत सारी भाषा है, सब अपने अपने भाषा के बढ़ावा देता है, तो हमें अपने बोली के बढ़ावा दे में कोनो दिक्कत ना है ना। तो हम सब मिल के एका बढ़ाई, एका आगे बढ़ाई। विदेश में अगर मनई होए तो उहो समझे कि अरे भैया, ये तो के बोलत बा, ये तो हमारे बोली वाले होए, ये तो हमरे क्षेत्र के होए। तो ये सब के ताई प्रयास कीन जात बा। यही तो नाम है ओके अवधी तक, अवधी बोली के करे के ताई एक प्रयास है। हम समाचार कोशिश ई करब कि संझा के एक ठे समाचार सुनाई अवधी मा, अवधी तक पे अपने, कि सुल्तानपुर जनपद और प्रदेश लेवल पर का भा है। और साथ में ई चाहब कि एहमे अगर केहू हमरे साथे सांस्कृतिक बढ़ावा देक चाही, हमरे यह बोली के बढ़ावा देक चाही, जौन भजन कीर्तन, जौन कुछ हमारे माटी के सुगंध है, ओकर ताई जरूर आवे और हमरे चैनल पर लाइव होएं और खुल के बढ़िया विस्तार से चर्चा करें, बोलें। तो सब हमें देखे वाले हमरे परिवार से जुड़े, चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा और अवधी के आवाज हर कोना तक पहुंचावा, हमार साथ द्या। यही ई सब उद्देश्य है। और जब हम कहे चाहते हैं कि अगर एका न बढ़ावा देब्या, न कुछ करब्या, तो जब बोली जिंदा न रहे, और जब बोली जिंदा रहे, तबे संस्कृति जिंदा रह पाए अवधी के। और जो न जिंदा रहे, तो न रहे। तो एका सब बढ़ावा देक ताई आप सब आगे आवें, हमका मजबूत करें, हमरे चैनलवा के मजबूत करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा दूर तक भेजें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। अब और कहे चाहते हैं कि जब संस्कृति जिंदा रहत है, तबे हमारा असली पहचान जिंदा रह पाए। अगर संस्कृति न जिंदा रही, तो फिर पहचान वहचान कुछ न हो पाए अवधी बोली। एके ताई जरूर आप सब सहयोग करें। तो ये जौन आज क्रम हम अलग से आज आपन कार्यक्रम एक ठी आज रखे ही, यही उद्देश्य की ताई रखे ही कि जौने से आप सब एमे जुड़े, बतावें। आज हम थोड़ा सा सुल्तानपुर जनपद कुछ खबर है, ओका हम बताए दी आप सबका। धीरे धीरे तैयारी आज से किहे है, तो धीरे धीरे हम एका अच्छा से अच्छा करे कोशिश करब। दिन में एक बार शाम के 6 बजे लगभग लाइव के माध्यम से आप सबके बीच में आउब। आप सबका ये अवधी भाषा के, अवधी बोली से जौन हमारे सब गांव गिरांव में बोला जात है, ओकरे बारे में बताउब। तो कुछ समाचार है, तो हम ओका बताए दी। आज जौन बा, वो एक जने बहुत नसीमुद्दीन सिद्दीकी करीबी हुए, बसपा सरकार में रहा है, तो वो उन्हीं के करीबी रहे हैं, उनके ऊपर हमला भा है और पूर्व चेयरमैन मानू पे वो सब आरोप लगाए हैं मारपीट करे के, जमीनी विवाद में मारपीट भया है, जान से मारे के धमकी दिए तक आरोप लगाए हैं सब। अब विवाद का मामला है कि शहर में, सुल्तानपुर शहर में है ख्वाजा कॉम्प्लेक्स के जमीन बा, मेन जमीन एक झंझट चलत बा। तो इस जमीन के लई के भैया कितनी खोपड़ी फूटे भगवान जाने, लेकिन ई है कि ई खबर यह है, यही सब लई के झगड़ा झंझट किहे हैं। और एक हम अपने थोड़ा सा बताए दी, एक बड़ी खबर बताऊँ कि आप पार्टी संजय सिंह हुए, वह भाई जौन अंदर खाने से चर्चा चली है, वो यह है कि आवे वाले चुनाव में संजय सिंह सुल्तानपुर से एकदम पाला, मतलब आपन ताल फूंकिहैं, एकदम दमखम से सुल्तानपुर से अइहैं। जौन हमारे सब कुछ खबर लोग अंदर अंदर बतावत हैं, जौन हमारे खबरी लाल हैं, वो बतावत हैं कि बहुत जौन चुनाव आवे वाला बा, ओमे आप पार्टी के संजय सिंह जबरदस्त तरीके से एकदम ताल ठोकिहैं। और एक थी अंदर खाना के बात बताई दी, उनके पत्नी जौनपुर से ताल ठोके एकदम पूरी तैयारी किहे हैं शहर में, चूंकि नैहर उनके शहर में बा, तो जहाँ होत कार्यक्रम करत ही, वहीं आपन बतावत ही कि हम जौनपुर के ही, सुल्तानपुर के नाय कहती। और न कहे के कारण है, अब चूंकि उनका लड़े के बा जौनपुर से, तो ये बड़ी खबर है आप पार्टी के, कि आप पार्टी के संजय एकदम तैयारी किहे हैं सुल्तानपुर से, सुल्तानपुर में मुच्छ रहा है पूरा, और जौनपुर में पूरी तैयारी उनकी पत्नी करती हैं। एकदम अंदर खाना के बात यह है, जे बताए बा ई, बहुत सही बताए बा। तो ई खुलासा जौन बा, हम अपने अवधी तक पर पहली बार करते ही कि जौनपुर जनपद से संजय सिंह के पत्नी एकदम अंदर अंदर पूरी तरीके से चुनाव लड़े के मूड में है और पूरा तैयारी कर रहा है, जल्दी केहू बताए न पाए। और इधर संजय सिंह खुद सुल्तानपुर से एकदम ताल ठोंके हैं। देखा हियाँ कई जने प्रत्याशी उठाव करत हैं कि अपुना लड़त हैं, काव करत हैं, लेकिन संजय सिंह पूरी तरीके से यहाँ हैं और हुआँ उनके पत्नी एकदम पूरा मुस्तैद हैं। ई जानकारी भाई केहू के लगले होए, ये हमार खुफिया जानकारी जौन हमरे सबके बतवैया हैं अंदर, जेकर सब सूत्र बोलत है, जेकर सब आपन बतावत है, उनकी तरफ से का है। और एक बहुत बड़ी खबर मनरेगा का है, लेकिन मनरेगा की बड़ी झंझट है, जो डीसी मनरेगा है, इनका टाइम पे मिल गया है सुल्तानपुर जनपद में लम्हुआ का बीडीओ चार्ज। तो ये तो कार्यालय में बैठत ना है ना, इनका फोन करा तो फोन न उठइहैं। ऐसे बहुत सारा प्रश्न है। और उ प्रश्न हमरे जौन कार्यक्रम चलत बा केडी न्यूज और अवधी तक पर एक साथ लाइव होत बा शाम के 8 बज के 42 मिनट पर, पूछता है सुल्तानपुर, ओहमे हम इनसे सवाल पूछबे। भागत हैं, न फोन उठावत हैं, और ऊपर से वीडियो के चार्ज मिल गया है, तो कहें कि तितलौकी ऊपर चढ़ी नीम क डार। तो अब देखा, प्रयास करत रहे, कई सवाल है हमें लगे उनसे पूछे कि हमरे जनपद में का स्थिति है मनरेगा के, का स्थिति मजदूरन का है, मजदूरन के जॉब कार्ड मिला कि ना मिला, कितना मजदूरन के जॉब देहा, कितना मजदूरन बचे, कहाँ कहाँ दिक्कत, यही सब सवाल करित, लेकिन एको ना है, सब टाइम पे भाग खड़ा भा है, न जवाब देइहैं। तो ठीक है, फोन करी, फोन न उठइहैं, ठीक है, कब तक न फोन उठइहैं, वो तो है। और आज एक और बड़ी खबर है कि पेट्रोल टंकियन पर कुछ भीड़ देखी गई है, पेट्रोल और डीजल ना मिल पावत रहा है। उहो खबर हम जौन बाटे सुबह लाइव किहे है अपने अवधी तक पे, और बेहतर रहा देखाए कि देखा, एक बार हमहू तेल लेके रहे, बहुत देर तक लाइन लगाए रहे, तो लेकिन यार ठीक है भाई, मिला। अब सरकार देखा, भारत सरकार लाग गया है, जल्दी जल्दी सब सही होइ जाए, लेकिन अब समस्या तो पूरे विदेशों में खड़ी होइ गया है, तब काव करे निच्छन भारत, काव करे? तो जौन बड़ी खबर बताए ही संजय सिंह के और संजय सिंह के पत्नी के केहू के लगे ना, जौनपुर से वो एकदम पूरी तरीके से मुस्तैद हैं आवे वाले चुनाव में, और संजय सिंह सुल्तानपुर से हैं, ये अंदर खाने की बात यह है, ये जल्दी सबका ना पता लागे। और एक बड़ी खबर और है कि ग्राम सचिवालय में चोरी के मामला रहा, दोषी 3 साल के सजा पाए रहा, अदालत 5500 रुपया के ऊपर अर्थदंड लगाए है। ये मामला कंधईपुर ग्राम सचिवालय के रहा है, जहाँ सामान चोरी के मामला रहा है। न्यायिक मजिस्ट्रेट सुधीर कुमार निर्मल का अदालत में ई जौन बाटे फैसला सुनावा गा है। तो ठीक है, ई खबर रही है, हमके बताई दी, एमे बहुत सारा मामला बा। और दूसर एक ठो और बड़ी खबर है, कोर्ट के मामला है। ई सब कोर्ट के मामला में है कि असलहा सटाए के पेट्रोल पंप से लूट के मामला में दोषी के 7 साल के सजा कारावास रहा। जौन में सीजेएम नवनीत सिंह ने प्रतापगढ़ जिले के दुई दोषी का 20-20 हजार का दंड लगाए हैं। अमहट स्थित पेट्रोल पंप का मामला रहा, सेल्समैन का असलहा लगाई के 50 हजार के लूट कइ लेहे रहे हैं। 3 साल पुराना का मामला में मजिस्ट्रेट नवनीत सिंह के अदालत ने सोमवार की फैसला सुनाइस है। अदालत आरोपी अरबाज व शाहरुख का बरामदगी के आधार पर पुलिस जौन बताइस है, ओकर दोषी करार देहे, 7 साल का सश्रम कारावास, अब प्रत्येक के 10-10 हजार रुपया का दंड सुनाए हैं। तो कोतवाली नगर के अमहट स्थित का मामला है, ओकर जौन बताए है, यह रहा। और दूसर जौन आहे खबर कि एक आहे राहुल गांधी पे मानहानि केस में 27 तारीख का सुनवाई हुई। ये हमरे सब अवधी के दर्शक, अवधी तक के, और साथ साथ केडी न्यूज डिजिटल पर भी एकदम लाइव चलत बा, वहू सब लोग सुन लें। और राहुल गांधी पे ई मानहानि केस 27 को सुनवाई होए। आवाज नमूनक जांच के ताई अर्जी भी बचाव पक्ष प्राप्त किहे बाटे। और मामला है गृह मंत्री अमित शाह के खिलाफ जौन बा बयानबाजी किहे रहे, विवादित बयान दे रहे, मानहानि के दावा कीन गे बा। तो यही तिथि जौन बाटे, उ 27 का सुनवाई होई है मामला का। और दूसरा है, अभी जौन मामला अखंड नगर में बहुत चर्चित मामला भा रहा है, तो पूर्व मंत्री राणा अजीत सिंह समेत 11 आरोपी का जेल से, बीसी जेल से कराई गए है कोर्ट की ही से। सीजेएम कोर्ट ने 4 अप्रैल तक का बढ़ाई देहे है रिमांड अवधि। अखंड नगर पुलिस का वादी समेत तीन गवाह कोर्ट में अपन कलमबंद बयान दर्ज कराए हैं। अब यह मामला है, इसमें बड़ा चर्चित मामला रहा है, चलत बा। आरोप लगाए हैं स्थानीय विधायक जयसिंहपुर सदर के राजबाबू के ऊपर, राजबाबू गुहार लगाए हैं कि हम रहबे न भए। अब यह सब झंझट चल दिया है। तो ये भैया, ये राजनीतिक मामला आए। अब वो गुहार लगावें कि नाही हम ना रहे, वो गुहार लगावें कि नाही रहे हैं। ये सब ऐसा हाल है कि हम सब परेशान हैं सब। और थाना अखंड नगर में जौन घटना भई रही, ओमे 12 वांछित अभियुक्तों पर जब कम से कम 25-25 हजार का पुरस्कार घोषित होइ के बा। एसपी साहब का आज, एसपी चारू निगम का एकदम सख्त आदेश आइ के बा, 25-25 हजार का पुरस्कार घोषित होइ गया है। अब झंझट खड़ी भया है सब। तो और दूसरा एक सबसे बड़ा मामला है, चर्चित डॉक्टर घनश्याम तिवारी हत्याकांड में जजमेंट आ गया है। एमे एडीजी प्रथम संध्या चौधरी ने दोषी की सजा सुनाए देहे हैं। मुख्य आरोपी अजय नारायण और दीपक सिंह का आजीवन कारावास हो गया है। अजय नारायण पर 120 लाख व दीपक पर 70,000 रुपया का जुर्माना भा है। आरोपी जेल भेज दीन गया है। 23 सितंबर 23 के मामला सुल्तानपुर शहर नारायणपुर आए, सरकारी संविदा डॉक्टर रहे हैं, डॉक्टर घनश्याम तिवारी, जेके पीट पीट के हत्या का आरोप है। और प्रकरण के विचार के दौरान दुई आरोपी की मौत हो चुकी है। तो ये सब है। तो हम सभे से ही कहब कि भैया, हमरे अवधी तक का जरूर सपोर्ट करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा और ज्यादा से ज्यादा कमेंट करा, जैसे अच्छा हो सके। कोशिश यह है, अब उम्मीद ही करब कि रोज शाम के लगभग 6 बजे हमारे अवधी तक पे एक बुलेटिन जौन देश, प्रदेश और जनपद के रहा है, ओका हम बतावे के कोशिश करबे पूरी। और जौन भाषा हमारे सबके, जौन हमारे बोली गाँव चलत बा, चलत बाटे भाई, अब वही हिसाब से हमहू आपन बोलत ही। कोशिश यह है कि हमें सुने वाले अगर विदेश में बैठा होए और हमरे गाँव देहात को होए तो समझें कि हाँ, हमारे बोली केहू बोले वाला सुने, जान ले कि तो हमरे बगले के होए, हमरे गाँव के होए। तो जब बोली जिंदा रहे तबे संस्कृति जिंदा रहे भैया, ये जान लीजिए। और भैया अवधी तक का सपोर्ट करा, और जब संस्कृति जिंदा रहे तबे हमारा असली पहचान जिंदा रहे। और हम और कुछ न कहब, हम फिर संझा की केडी न्यूज़ डिजिटल के और अवधी तक पर फिर से आपन एक चर्चित शो जौन चलत बाटे, पूछत सुल्तानपुर है, पूछता है सुल्तानपुर, जौन बहुत बेहतर चर्चित है, बहुत लोग देखत है। हम सब चाहब सपोर्ट करब कि हमरे अवधी तक के दर्शक ज्यादा से ज्यादा वहाँ टाइम 8 बज के 42 मिनट पर लाइव शो देखें और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें कि ई चैनल बढ़ सके। आप सबके बिना सपोर्ट के कुछ होए होए ना, और ई संस्कृति के जिंदा रखे ताई आप सबके जिम्मेदारी आए। आप सब एका निभावें, ज्यादा से ज्यादा शेयर करें। हम आई जौन हमें खबर बताई, जौन हम जानकारी दी, जौन कुछ करी, जब आप हमका मजबूत करिहें तबे हम आगे मजबूत हो पाउब। हमका 10 जने सुनब्या, 20 जने सुनब्या, धीरे धीरे बढ़ा, तो हमरे अंदर उत्साह आए हर चीज के। तो जरूर हम चाहब कि ज्यादा से ज्यादा आप सब सपोर्ट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा अवधी भाषा, अवधी बोली का, ये हमारे आपन जननी आए, एका ना छोड़े के बा। संस्कृत तबे जिंदा रहे, बार बार हम बतावत है। हम और अच्छा लइके, अब चूंकि शुरुआत के है ही, तो और अच्छी चीज लइके आउब। हर शाम 6 बजे अवधी तक पे एक बुलेटिन जारी होए और शाम का 8 बज के 42 मिनट पर हमारे दोनों पर केडी न्यूज़ डिजिटल और अवधी तक पर एक कार्यक्रम जौन होए, वो पूछता है सुल्तानपुर। तो हम चाहब सब जने मिलजुल के हमरे चैनल के देखा, सपोर्ट करा। हमारे सहयोगी संस्थान केडी न्यूज़ डिजिटल आटे और केडी न्यूज़ डिजिटल के सहयोगी संस्थान अवधी तक आए। तो यहू पर कभो कभो कुछ अलग कार्यक्रम चलत है, कुछ यहू चलत है, दोनों चलत है। तो आप सब स्नेह दें और हम चाहब कि आप सब जरूर सपोर्ट दें। तो हम धन्यवाद करे के पहले जय अवधी, जय माटी और सबका राम राम, जय श्री कृष्ण और जय सिया राम। धन्यवाद। हम चाहब कि संझा के 8 बज के 42 मिनट पर आप सब जरूर मुलाकात करें कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर के साथ ही। तब तक के ताईं आपको जौन बताएं, समाचार बताएं, हम कपिल देव शुक्ल, हम फिर एक बार वहीं अपने पूछता है सुल्तानपुर के साथे बेहतर तरीके से आवे के कोशिश करब। जय अवधी, जय माटी और जय राम राम, जय श्री कृष्ण और जय सिया राम।